जय अवसान मैया की जय। आज हम आपका अवसान माता क कहानी सुनावत ही। आप सब पूरी कहानी सुनें। पूरी कहानी सुन के कमेंट में जरूर बतावें कि आपका कहानी कैसे लाग। पूरी कहानी सुनें आपका, और ऐसे प्यार आशीर्वाद बनाए रहें और कहानी ऐसे सुना करें। जय अवसान मैया की जय। एक गांव रहा, वह गांव में एक परिवार रहा। सास ससुर रहेन, बेटवा पतवा रहेन, दुई बेटवा और पतवा, दुई जने के परिवार रहा, भरा पूरा परिवार रहा। सब कुछ तो रहा मीडियम में, माने कोनो चीज के कमी नहीं रही, न ज्यादा बड़वारे रहेन, न ज्यादा गरीबे रहेन। जैसे सब मनई होत है मीडियम में, ऐसे आपन रहेन सब जने। एक बेटवा के बियाह करे रहेन, एक बेटवा के बियाह नहीं करे रहेन। बड़के बेटवा के तो बियाह धूमधाम से केहेन। अब ढेर दिन होइगा बियाह भए, लड़िका नहीं होत रहा उनके घरे। जौन उनके मेहरारू रही बूढ़ा, वे कहीं कि इतना दिन होइगा बियाह भए, इतना दिन होइगा बियाह भए, हमरे घरे अंगना में लड़िका किलकारी नहीं गूंजत बा। वो कहे लागी कहीं, हाँ अम्मा, हमरो तो इहे शौक है, लेकिन हमार कौन गलती है? तो अपने बेटवा से कहे लागी, भैया लई जा इनका कतहूँ देखावा सुनावा, कौनो ओझा वैद के लगे देखावा, डॉक्टरी देखावा, कतहूँ लई जा इनका देखावा सुनावा, कौनो विधा से इनके होई जाए। बहुत हारि गएन, 10 साल होइ गए उनके बियाहे का, हारि गएन, सब दवाई पाती करावत, बहुत परेशान होइ गए, लेकिन उनके लड़िका नाही भवा। तो मेहररुओ से सब कहें कि का कीन जाए, अपने सबके जीव न लागे, नहीं तो दूसर बियाह होइ जाते, लेकिन तुका कहाँ छोड़ी, तोहरो मोह माया लागत है, कैसे काव कीन जाए कि हमरे घर में वंश चलावक बरे कुछ उपाय होते तो सही रहा, पर हमरो वंश चल जाते। पतोहियो कहे लागे कहीं, अम्मा, हम तो चाहित है कि आपके घरे वंश होइ जाए, ऐसा करें कि आप दूसर बियाह कइ लिए, अपने बेटवा के दूसर बियाह कइ लिए, भाई हमहू ए घरे में रहबे। ससुयो कहीं, हाँ हम कइ तो लेई, लेकिन कैसे तू रहबू? सवत सवतिन होत ही, अगर दूसर मेहरारू आइ जाए तो सवत होइ जाए, का जनी तुसे दू जनी से पटे कि ना पटे, एक ठोरे लड़िका के बरे हम चली अब दूसर बियाह कइ लेई बेटवा के अपने, हम खुदिन न रह पउबे तोहरे बरे। तू चली जाबू, तू ना रहबू तो हम कैसे रहब दुलहिन? 10 साल होइ गए, हमार मोह माया तुसे होइ गए बा। अब लड़िका बच्चा के तो भगवान के हाथे बा। भगवान के पूजा बहुत करें, बहुत अवसान माता के पूजा करत रही पतोहियो, बहुत मानता मान डारी, बहुत कुछ कइ डारी, लेकिन उनके लड़िका नाही भा। तो एक दिन वो अपने मुँहे कहीं, उनके एक ठी बहिन रही, बहिन रही पतोहियो के, तो कहीं कि अम्मा हो, एक उपाय बताई। कहीं काव? कहीं कि दूसरे के लउबू, दूसरे के साथे बियाह करबू, तो का जानी हमरे साथे पटे कि ना पटे, हमरे बहिनी के साथे इनके बियाह करवाए दिया। तो उनके सास कहीं, तो बहुत अच्छा उपाय सोचू दुलहिन, ई तो बहुत बढ़िया सोचू, अगर तोहार महतारी बाप ए पर राजी हुए तो बियाह तू करवाए दिया। गई नैहरे, कहीं हमका नैहरे जाए दिया अम्मा, तो हम बात करी। गई नैहरे, नैहरे जाए के अपने महतारी बाप से बात किहीं, उनके महतारी बाप राजी होइ गए, राजी होइ गए, भाई बियाह कइ देहे। वही घरे में वही अपने दमादे के साथे, जेके साथे बड़कई बिटिया करे रही, ओके साथे छोटकई बिटिया कइ देहे लड़िका के बरे। जो लड़िका के इतना शौक है इनके, तो बियाह कइ दीन जाए। अब भाई जब बियाह होइ गए, बारात गए, बारात लौट के आई, बियाह होइ गए, गांव देश के मनई भैया इधर उधर बात करे लागे, सब कहे लागे, बतावा, एक मेहरारू रहे कीन, दूसरे के शादी कइ लेहेन, अपने इतना लड़िका के उ रहा, लड़िका बहुत होइ गया, मेहरारू कुछ नहीं भय, लड़िका के बरे अपने दूसर बियाह कइ लेहेन। ये सब आपन सब कहत बा, बोली बोलत बा, गांव देश के मनई सब हंसी ठिठोली करत बाटेन। कहें देखा, चार दिन पटे, ओकरे बाद लड़ाई झगड़ा होए लागे, इतनो होए, तो सवत तो सवत, ये सब मार मेहरारू सब बोली बोलत हैं, मार ठिठोरी, हंसी ठिठोली सब करती हैं। अब धीरे धीरे भाई एक दिन का भा कि इनके तबीयत खराब होइ गए, तबीयत खराब होइ गया। जब से वो बहिन के साथे इनके शादी भय, तब से रोज मनावे अवसान माता के कि हे अवसान माता, हमरे मुँहे चंदन लगायु, हमरे तो नाही दिहु, लेकिन हमरी बहिनी के खुशखबरी बहुत जल्दी सुनायु, हमरे अंगना में किलकारी गूंजे, हमरे घरे में अच्छी खबर सुनाए। इहे से रोज मनावे, पूजा करें और नियम धर्म बहुत से, नियम धर्म से रहत रही, बहुत पूजा पाठ करत रही, लेकिन बेबस रही बेचारो, लड़िका बच्चा नाही होत रही, ऐसे बेबस रही। तो अवसान माता भाई फुराए दिहे, उनके लड़िका रहि गया, खुशखबरी सुनान भाई तो खूब खुशी भई। खुश जैसे सुनी कि इनके लड़िका बा, वैसे नंगे पैर गई अवसान माता के मंदिर में, जे गई मानता मान के आई, प्रसाद चढ़ाई, धूप दीप जलाई, कहीं हे अवसान माता, अगर नीके नीके तू दई देबू लड़िका, हमार लड़िका हमरे अंगना में किलकारी गूंजे, हमरे घर के वंश जाग जाए, वंश चल जाए, हम तोहार दुरदुरिया कराउब, पूजा कराउब, ये मानता अपन मानी। अच्छा भाई, धीरे धीरे, धीरे धीरे कुछ दिन बीता। अब गांव देश के मेहरारू जो देखे आवे, तो कहें कि बाहर अंदर से जो देख के जाए, तो बाहर सब काना फुसकी करें, कहें देखा, बहिन बहिन बेशक ही, हियाँ के तो सौतिन ही दुनो जनी, देखा पटत है कि नाही पटत, लड़ाई झगड़ा होए, कोनो दिन ऐसे बम फूटे, कोनो दिन लड़ाई झगड़ा होए, ऐसे सब माई तमाशा सब देखे, सब इधर उधर के बोली ठिठोली मारे, तमाशा देखें, सब हँसी उड़ावें। लेकिन इनके दुनो जनी में कबो लड़ाई झगड़ा न हुए। वे बहुत मानत रहीं, वे बड़ी बहिन रहीं, वे छोट बहिन रहीं, छोटी बहिनी के अपने बहुत माने। छोटी बहिनी के माने तो छोटी बहिन इनका मानत रहीं, कहीं, "दीदी, तू कौनो काम न करा।" कहीं, "नाही बच्ची, तू बैठा, तू एही तरह के बाटू, हम तोका बने खवाउब, तोहार सारा काम करब हम, तू कुछु न करा।" वो कहीं, "नाही बहिन, नाही दीदी, हम सब काम करब, ई नाही, अच्छा नहीं लागत, तू बड़ी बहिन हू, तो इतना संघर्ष किहे हा, ये परिवार में 10 साल बिताए हा, अबे हम आई ही नई नई, हमका करे दिया।" कहीं, "नाही बच्ची, हम तुका काम ना करे देबे, तू बस खाई लियो, खाए के बैठी रहा, तू ये घर का एक ठी वारिस दे दिया, एक ठी किलकारी गुंजवाए दिया बस।" कहीं कि "हाँ, चला दीदी, ठीक है भाई।" अब भाई ऐसे करत करत 9 महीना बीत गए, एक ठी बेटवा भवा उनके, छोटकई बहिनी के उनके। छोटकई बहिनी के बेटवा भा भाई, बहुत खुशी भई सब। दौड़ के फिर अवसान माता के मंदिर गई। अवसान माता के मंदिर जाए के मानता मानी, प्रसाद चढ़ाई, सब कुछ जौन माने वाने रही, प्रसाद उरसाद चढ़ाई। और कहीं के होई जाए 2-4, 6 दिन, 10 दिन बीत जाए तो फिर अवसान माता के दुरदुरिया चबवाई, जो बरही उरही होए तो छट्ठी करब, बरही करब धूमधाम से। हुआँ से आई तो अपने हाथे, केहू के विश्वास है ना, अपने हाथे उनका मसाला दिए, खाना पीना अपने हाथे दिए। जो छट्ठी भय तो छट्ठी के दिन ससुइयो कहीं कि "जा दुलहिन जा, चली जा, घर में चली जा।" घरे में नहीं जात रही, अंदर नहीं जात रही। कहीं, "नाही, हम बाझिन ही अम्मा, तो हम कैसे चली जाई भीतरे में? हमार जाब उचित नहीं ना, हम बेशक मौसी अही, लेकिन हम जाब ना।" कहीं, "नहीं, तू मौसी कैसे हो, तू बड़ी महतारी हो उनके, तू जा, तू लड़िका के लिया खिलावा।" कहीं, "नाही, हमार जाब उचित नहीं ना, हम ना जाबे।" और बहिनी वो खूब रोवे अंदर कि हमार बहिन काहे का अंदर नहीं ना आवत, हमार बहिन काहे का अंदर नहीं आवत, हमरे कोठरी में काहे नहीं ना आवत। खूब मार रोवे, खूब छटपटाए बहिनी के बरे। तो सास से अपने कहीं कि दीदी के पठाए दिया, तो उनके सास कहीं, "देखा, दीदी तोहार अपने मोहे कहती हैं कि हमार जाब उचित नहीं ना, अभी 6 दिन के लड़िका बाय, हमार जाब उचित नहीं ना, बरही में हम जाबे, हम खिलाउब, लेब, सब कुछ करब।" तो कहीं कि ठीक है भाई। अब छट्ठी बीत गए, छट्ठी के बाद फिर बरही आई। बरही के दिन भाई खूब उछाव धावा, सबका नेवता का, पूरा गाँव देश के मनई के नेवता हकारी, सब नेवता उता दिही, सबका खाइन पेन सब। तो संझा की जौन बा, छोटकई बहिनी उ लड़िका लइके अपने बड़कई बहिनी के लगे आई। कहीं, "दीदी, तुका देखत ही इतना दिन होइ गया, आज 12 दिन के लड़िका होइ गया, तू आयु नाही हमरे भीतरे में, अना तू लड़िका लिहू।" कहीं, "हाँ, लेबे, हम यही बरे नाही लेत रहे कि हमार जाब उचित नाही रहा एह तरह में, हम यही बरे नाही जात रहे, अब आज हम लेबे।" कहीं, "आज का लेबू, आज तो हम खुदे तुका दिए आए ही लड़िका।" वे का कहीं कि पहिले से वकील बोलाए रही, पहिले से सब कुछ सलाह करे रहे अपने आदमी से कि हमार ई लड़िका हम तुहका दुनो जने सौंप देबे, हमार लड़िका नाटे, ई तोहार दुनो जने के लड़िका है। भाई पुलिस उलिस बोलाए के अपन ओकर लिखा पढ़ी कराए के अपने दीदी के नाव लड़िका का कह दिही, कहीं ई लड़िका एमन हमार कौनो बस नहीं ना, ई हमरे बहिनी के लड़िका आटे। हमार बहिन 10 साल से संघर्ष किही, सबका गारी सुनी, ताना सुनी, सबके बोली ताना सुनी। आज हमारे दीदी के ऐसे दिन आवत, आज हमार दीदी खाली लड़िका लइके बैठी हैं, खिलई हैं। अब हम सब काम करब घरे के, नौकरानी बन के, हमार दीदी रानी बन के लड़िका लइके बैठी हैं। अब भैया लिखा पढ़ी के साथ लड़िका उनका दे दी कोरा में। अब तू आज से लड़िका खिलावा। अब हाँ, जिंदगी में हम ना कहब कि दीदी हमार लड़िका आटे, हमका दे दिया। अब दुइनो बहिन भाई वही में प्यार से मोहब्बत से अपन रहे लागी। 12 दिन के बाद लड़िका वो जब पाई बहिनी, वो तो बहुत खुशी भई। खुशी भई तो कहीं, बच्ची हम मानता माने ही, अवसान माता की कृपा से ई सब भा है। अब मानता माने ही अवसान माता के कृपा से, अब उन्हीं के दुरदुरिया चबवावे का है। कहीं कौनो बात नहीं, सास उनके पूरा व्यवस्था कइ दी, दुनो बहिन खूब मिल के लड़िका लइके अवसान माता के दुरदुरिया चबवाई, खूब धूमधाम से कथा सुनी, कहानी सुनी, दुरदुरिया चबवाई, सब सुहागिन अपने अपने जो घरे गई। तो कहीं अपने बहिनी का कि दीदी, आज से तू अपने बिस्तर पे बैठी रहा, भैया के अपने बेटवा के अपने लेहे रहा, और हम सारा काम करब। कहीं नाही बच्ची, हमहू करब। इतना तू हमका वारिस दे दिहू, हमरे घर के चिराग जलाए दिहू, हमरे घर में किलकारी गुंजवाए दिहू, इतना बड़ा तू कर दिहू हमार उपकार। इतना खुशी हुई, इतना खुशी भई लड़िका लइके कि जैसे लागत रहा जन्म जन्म के काव पाई गई वो बेचारो। लड़िका लइके खूब खुशी हुई, अंगना में जाए, भीतरे में जाए, इधर जाए, उधर जाए, खूब लोरी ओरी गावे, खिलावे, खूब खूब खुशी भई। बहिनियो उनके कहाँ देखा, हमार दीदी यही बरे परेशान रहत रही, दुखी रहत रही। इतना ताना बोली सब मारत रहा कि हमार दीदी एकदम सुन सुन के आजिज होइ गई रही। आज हमार बहिन लड़िका पाए के इतना खुशी है कि इनके खुशी के ठिकाना नहीं न। वो भाई अपन दुनो बहिन आराम से रहे लगी, छोटकई बहिन उनके सारा काम करें और बड़ी बहिन अपन लड़िका लइके अपन बैठी रहें, काम धाम करें, खिलावें। अवसान माता उनके घर में चमत्कार कइ दिहीं, उनके घर में बारिश दइ दिहीं, किलकारी गुंजाए दिहीं। अवसान माता जैसे उनके साथे चमत्कार किहू, ऐसे माता रानी जे जे तोहार मनौती माने, जे जे तोहार कथा सुने, कहानी सुने, दूर दूरिया करावे, सबका अवसान माता तू ऐसे सबके साथे चमत्कार करा, ऐसे सबके साथे सहयोग करा, सबका आशीर्वाद दिया। बोला अवसान मैया की जय। जे जे भैया बहिनी कहानी सुनत जाया, सुन के कमेंट में अवसान माता की जय जरूर लिख्या और पूरी कहानी सुनत जाया। पूरी कहानी सुन के कमेंट में जरूर बताया कि आपका कहानी कैसे लाग। जय अवसान मैया की जय।